जा। चुप हो जा, चुप हो जा। भुखाइ गयो बच्ची, भुखाइ गयो। आज जरा जाए, आज बिलरिया दूध पी लीस। अब का करी, का पियाई अपनी बिटिया का? हमार बच्ची देखा था, मारे भूख के कलझत यहाँ रोवत यहाँ हमार बच्ची। अब का करी, का ना करी, बिटिया के मारा खाना नहीं बना पाइत है। अब एक जनी बड़की जिज्जी है, मारे हमारे जीव का नरक कइ दे है, नरक। कहिया का करत रहू? तू लड़का ले ले घर में खाना नहीं बना सकतू? वही तो बाहर से आवत ही डहुकाई न लागत ही। तो घर के मनई के ना समझती है ना, ताल भाई की नाही। एक ठी लड़का ले नान भरे, हम कैसे का करी, का ना करी। अब जहाँ बूढ़ा आई, तहाँ वहू धाई उठाए पानी पी लेंगे। अब बड़की जिज्जी जहाँ आई, वहू नरक बा हमारे जीव का। एक जनी ये पिलाई हस बाटी, इनके मजाल नहीं ना के चुपाई मार लिया एक सेकंड का। आ दूध भी लाड़ा ढिस, नरक और के ही बाटी। ए मगर पटक दी छितराई जाए उठाए के। है नाही तो गुस्से हमारे लागत ही है, का जनी काहे का। हमारे दूध से पियाई था, घात ना ना। इतनी बड़ी हो गई, हमारे दूध से आ गई है। प्या, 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 कब्बे से लगाए फाटी है। ई नाही कि चुप हो जाए एक सेकंड का। अम्मा, ओ अम्मा, हमारे भूख लाग गया, खाना वाना बना कि ना बना? का करती है अम्मा? आई गए उछिन्नी काट, तोहरे आग लाग गए। आई गए, देखता हमार बिटिया रोवत है, चुपात नाई ना। भूख के मारत, मारे भूख के लाग गया है करे। आज दूध सब बिलार अड़ाए दीस। अब दूध नाही न के तो दूध हुए। आ तू, तोरे आग लाग गए भाई, खाना ना बनाए, मौका ना पाएन खाना बनाओ, तो कैसे बनाए दी? चुप हो जा बिटिया, चुप हो जा, माँ बच्ची, चुप हो जा, भूखाइ गए बच्ची, चुप हो जा। अब अपने बच्ची का दूध ला दे भाई, पी लियो। देखत या कल्लू, देखत या बच्ची कैसे रोवतिया, कैसे बना दी बेटवा खाना? तुम्हारे अभी पात मचाए बाटो। अबे बनाओ तो खायो, अगर अच्छा ना कह दिया एकदम तू। ना जाने कुछ मम्मी, हम नहीं जाने, हमें खाना दिया, इनका बच्ची का पौवा देखा दिया बरुआ, हम कुछ जाने ना, चलो हमें बना के खाना जल्दी दिया, हम खाई, हमारे भूख बहुत जोर लगी। हाँ, हाँ। तुहका भगवती माई लई जाए, हमार गेदहरा रोवतिया है, ओका खटिया पहुड़ाई दी। इनका आग लागी है, केहू छिन्नी काट आग लागी है। अब्बे तुहका खटिया बनाए, अब्बे तुहका तुहिन का बला देबे, खटिया पहुड़ाई देबे। अब्बे एका पहुड़ाई दिया बिटिया का पानी। अबर का करबो मम्मी, रोवत है तो रो दे, मत गिदवा हस बाटी, बहुत पिलाई हस बाटी रोवत है। एक दिन पकड़ टंगिया बहा दे जल्दी यहाँ हरिया, बहुत ज्यादा बनी रहत है। प्या, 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 हरदम करा करे, पता नहीं कौन सा हो रहा है। अब वो जिंदगी में के मुँह है नहीं बंद रहता। बिटिया नहीं बेटवा ही है, कि लहटी हस बाटी। हाँ, उछिन्नी काटू, हाँ, तू बहा दिया टंगिया पकड़ के ना, तू बहा दिया टंगिया पकड़ के, ओमा गड़हिया मा, तू का तो ना बहा दे हम सब भाई, टंगिया पकड़ गड़हिया मा पिल्ला हंस रहे एक बीता का, से पखे का तोरा बड़ा कह देन, पखना होइगा, उड़े लागे, तब तू हमारी बिटिया को बहा देबे करबो गड़हिया मा, तोरे अब भूख लाग गया, एकरे भूख थोड़ा लाग गया, न तू आ तो भाई मांग के खा लेबो, तो न मांगे जाने, न मुंगे जाने, ओका का चाही? ओका दूध थोड़ा चाही, ओकरे तो भूख ही नहीं लागत, तोरे न भूख लागत है। हमें का बहाबू मम्मी रही हम, हम इनकी जस ना करत हन, जान गयो, हम रोवत ना रहन, खाए पी ली खटिया पहुंच के सोए जाई, खियली, इनकी ना भ्या, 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 भ्या नहीं करत रहन, जान गयो मम्मी, इसे क्या दिया का तो खा पिया पर लेके ही बाटी, हमें का दिन बहा दिया का जान लो तो जहाँ ले जाए, वहीं ले जाए, कितना भाई आई, एका जान लिहू मम्मी, कम्मी, कैसे आई बेटी, मेरे खोपड़ी जंजाल, हुआ रहा भूल जाए का। बताई या कहले तो बहिनिया लाई, तोहार बहिनिया या, बहिनिया लाई बतिया, बहिनिया ना ही है, ये बहिनिया ही है, तो खोपड़ी मेरे काल हुए, काल, भ्या, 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 छगड़ी ना हदम के रात। नाही, नाही, तू कहाँ रोत रहे उछिन्नी काटू? तू तो ऐसे इतना बड़ा पड़वा है सो होई गयो। बिना रोए, बिना गाए, बिना गिरे, बिना परे, ना बिना हागे मुते, तोहार के काव के हे बाय। तू अपना बड़ा अपना ऐसन होई गए हो। तोहर सेवा पाती ना है भाई बात है। तबो मम्मी, हम इनके कैसे नाही रोत हैं, जैसे प्या, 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 प्या हरदम कब बस करत ही। 4 बजे भिनसार न होए, हाँ, हाँ, इनके होका हाँ लाग गए। इनके नजर के तो कुआ का भूख लाग रहा 24 घंटा। प्या, प्या हरदम चिल्लावा करत ही। हाँ, नाही तो। अच्छा, चुप्पे होई जाए, चुप्पे होई जाए कलुओ। अब हमार बिटिया मजे मजे मंघातिया सोए, आ चुप हो जाने बहुत आए मार। एका जान ले हो अब, चक्कर नहीं सुनावन की नहीं, मंघातिया सोए जाए दियो। अब जब ना सोई मम्मी, तब का करबू? तब तो हमन के टंगरिया पकड़ के फेंके बेटा जान लिहू मम्मी। सोवावत तो बाटी अगर ना सोई। मैं तो आगू है जोन बेटा लेके बैठी बाटू, की लहटा का। फेंकबो ना तो छिन्नी काटो, तुहका मारब हम सोई जाबा। एक लाठी मारब, तो फेंकबा तू। बड़ा फेंके वाला होई गे बाटे। फेंके हमार बिटिया, इनका ना फेंक देने, हमार बिटिया वहाँ फेंके। हाथ लगाओ बताई तो हाथ हम। अब तुहका खेलवाई को ना देव। बहुत तोरे परसन ताप बढ़िया से गाड़ी बा, तो हमसे पा नहीं सकते हमार बिटिया खेलावे का। जा, उछिन्नी काटू, सरगे चला जा, हमसे मतलब ना है ना, जा। अरे तो का करी मम्मी, का करी? जे सोबे न करिहे, तो का करी? इनका बहा देबे करब की लहटा का। प्या, प्या, जात ही जान। अरे ओ दखिनाही, दखिनाही, अरे कहाँ गई दखिनाही? नहीं बोलती। अरे ललकी, का जानी दखिनाही खाना पियाना बनउबे नहीं भए। ललकी को लइके आज खेतवा चली गए रहने, का जानी आज बैठी नहीं है, खाना नहीं बना। हमें तो लागत है चूल्हा उज्जर उज्जर से परा है, खाना नहीं बना बाय। अरे या मोरी माई, इनकर दशा देखो बहिनी, ये बिटिया खेलावे बैठी हैं, इनकर बिटिया खेलावे के उमरिया है, ये खाना नहीं बनवा सकी। लाओ बनवा ली, ये बिटिया खेलावती हैं, जा मनई। पूछी तो कौनी अकारी टहली में भतार काटो लाग रही, जौन अबहीं तक का इनका के दहरे खेलावती हैं, चूल्हा चौका देखी ता उज्जर उज्जर परा बाटे। ये कहाँ रही ही? अरे ओ दखिनाही, दखिनाही, का करत रहिस रे? चूल्हा उल्हा बराबर में, मारे पियास के लागी है, भूख लागी है कि नहीं तो जान नहीं पड़ता है। का बा बड़की जिज्जी, का बा तोरा लाल पियर भय बाटू? काहे के ताई? ई बताओ भतार काटा, ई बताओ, अतरी जन है भाई, तोरे चूल्हा में आग नहीं परी, चूल्हा करिया नहीं भवा, मान साइड के बैठी बाटू, बिटिया लइके तू, बिटिया लइके बैठी बाटू, इनका खवा पिया के तेल बुका लगा पहुना नहीं सकतू खिया ले खटिया पर, लेकिन चचौरा दाबे बैठी रहा तू, ऐसे तू करबू टहट। अरे तो का करी बड़की जिज्जी, का करी? हमार बिटिया रोती, हमारे भूख के बिलार दूध से बढ़ा दी, तो कहाँ से चुप हुआ, तो कहाँ से टहल करी? मार चिल्लाती है बिना फालतू के बड़की जिज्जी, तू हूँ बाटू गजब। चाहे तहार बिटिया रोए, चाहे तहार बेटवा रोए, वैसे हमसे मतलब बनाए ना। हमें खाना चाही तो हमें खाना चाही, बस अभी लगते झट से हमें खाना बनाए के दिया। देर ना लगाओ ना तो आज हमार जाले खोपड़ी खराब ही है तोरे सबके ऊपर, कुल घरन के ऊपर, एका जान लिहो। हाँ, देखती है बड़की अम्मा, देखती है, अबहीं तू हमारे मन के बात किहियो, अबहीं के किहियो तू। खाना ना मम्मी बना सकती, अरे लेके बैठी है, कुल अच्छा नीनियो का, नहीं बैठे लेके बैठी है, तो प्या, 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 प्या का बसिया में का पतंग रे भग बहा दी, चली जाए। एक कलो हैजा कटऊ, अगर जे झगड़ा लड़ाऊ चढ़ के लते तहां निकल आली दिया कचिया सब अब्बे। भगवती धरू नहीं के तुमका महामाई वाली आई जाए। कार करे के ना परे, कार करे के ना परे, बना बना पिया ले लियो, खटिया पर ले लिया बिटिया, अपन टिटिया। चुपाई मारे बैठी रहो का? तोरे पर कलुआ गरिया होती हो। तू कलुआ को लगाए है, तू बना के खाना नहीं दे सकतू। दुइये तीन मनई खवैया है, ज्यादा नहीं ना, मर मन से दू एक्का नहीं ना। तब तोहारी हाल ये है, रुको अब्बे बूढ़ा के बलाए के तब्बे तोहार बंदोबस्त कराई था। अब्बे तुहे चार बात देवाई थी, तो तू सुधरबू, ऐसे ना सुधरबू। ओ अम्मा, अम्मा हो, अरे हियाँ आवा तो देखा तो, चूल्हा में आगी ना परी भाई, चूल्हा करिया ना भवा, भूखानी आई बाटू खाए के ताई, चली बना हुए खाई, बताओ ले, इनके भाई पानी नहीं परा बा, नहाए धोए न, कब ये बना के तुमका खवाइए? लड़के बच्चे से ना फुर्सत है, कब ये बना के तुमका खवाइए अम्मा? का रे मोटकी, कुछ करे नहीं जैसे अलार्म लगा दिया थी वहीं से। का है, कवन कार है तुमका जौन अतः जोर जोर गोहरावत हो हमका? अब बतावा, अब बता मोटकी का है, का है गोहरावत रही? ए, का है मुँह फुलाई बैठी हैं, दखिनाहा काहे बैठी हैं? कुछ कही हूँ का बहिनी? का बताई, का ना बताई बूढ़ा, देखतू ना बिटिया रही कैसे बैठी हैं, देखतू ना यार कैसे हो सब ना पता है, लील ले है, पखा ले है, बड़ा जोर लाल पियर है बाटी। देखन का सहुरवा, आई बाटू भूखानी, अभी चली हम अगिया नहीं खा ली। भाई चूल्हा में पानी नहीं परा बा, आग नहीं परी बा। तो कब बनाइए, कब खवाइए अपन सबको बताओ? 1-2 बजे। अरे तो का करी बड़की जिज्जी, हम अपन बिटिया बहाए के कार ना करबे, चाहे कार हुए चाहे ना हुए। एका जान लिहू बड़की जिज्जी, ज्यादा बोलू जिन। अरे दखिनाही, का बिटिया खवा पिया के पहुड़ा ना पाई, चाहिए ना बनी बा तोहरे, चाहिए बनी हुए, का तो कहत रहिस? कौनी हमा लाग रही तोर बिटिया तई देखे चुपान नहीं, तसे हम घास छोड़ के लेके चलियन काट के। आए दखिनाही। का बताइहन अम्मा ये, का बताइहन दखिनाहा, इनसे कौनो मतलब बा, कहाँ का बनत है, कहाँ का बिगड़त है, ये कुछू न बताइहन, जनतू ना, हम इनके सब जान से जाने बूढ़ा। का बताई बड़की जिज्जी, का बताई मार, लाल पियर पे बैठी हम इनके सब जनी बोलती है, जब मौका नहीं पाए तो का करी? ए बने खाना चाहे ना बने, हम अपन लड़का बच्चा ना रवा रवा खाना बनाओ, जान गई बड़की जिज्जी की नाही? ओ दखिनाही, दखिनाही, अरे का करती है बहिनी, बार बार, बार बार कुल घरे लगाए बैठी हम घौचो घौचो, बड़ी भूख लागे, चल तू पथा तू खाई तो, जान गई नाही दखिनाहा बहिनी? तो का जानी कहाँ से काल होए पहुँच गई, मांगे, भाई तैयार ना भव भावा, तब वो नरक मचाए हैं। का खाबू, का खाबू जोल पहा, का खाबू? भातार काटव नहीं के, आई बाटी खाना खाए, आई बाटी यहाँ खाना खाए। बड़ी खाना वाली होई गई बाटे। चला, बने घरे बना बना खा। यहाँ दखिना के भसवट ना ना बना के खवाए देंगे। बड़ी ये नेवताहरी वाली होई गई यहाँ। ए बचिया खाना खाए। अरे तो का करी बड़की जीजी, जब छुट्टी पाएन तब आवत ही, भूख लाग तो भागेन हुआँ से, हम कहेन लाओ चली खाए वाली तो फिर आई। छुट्टी तो कबो न पउबू हो बहिनी, जानती है घर के टहली से, घर के कार्य से छुट्टी ना मिलते कबो, न मिली न मिले कबो जिंदगी में, एका जान लिहु आज, तोका बता दीता है। का करी ललका जिज्जी, का करी, देखती हमार बिटिया रोती हमारे भूख के, अब किंचा में जिस पता नहीं है, हलरो हलरो कब बस के यही मार दू जनी हमका चहेटे लियत हैं, तो का करी बड़की जिज्जी, अब तू ही बतावा। का बताई दखिनहा बहिनी, जब बनाई नहीं पाए तो का खाई सब ही। अब तो का करबे, नहीं बनाए खाबे और का करबे।